रही ना है। डॉक्टराइन कहा हम अकेले में देखे चाहत है, तो हम बहरे चला गए। तो तू छोड़ के चला गा रहा, मतलब है का? मुँह तोप ले। अब का तोप लेही, अब तो गइन थोबड़ा देखाए के आइन। ना खोले रही। हाँ, तबे तो बौरानिन भी, लड़के न हुए तब का कही जाए अब, एकर उपाय का बा? तू अपन बतिया हुई का उपाय बा? तो एक काम करे, एका लतियाई दे, आज खूब करे रे, मार दे, या तो मार जाए या तो छोड़ दिया जाए, भाग जाए अपने नैहरे खुदे। तो ले जाई नैहरवा छोड़ दे। तबे तो एका कहते रहे मोटकी के कि जिन खावा कर, इतना खावा जिन कर, तबे तो मोटाए के कोल्हू भवे तो का लड़किया होए करे। तो जब आज एका मारिन दे, झोंटा उपार के आज एका मार। जब ये हाथी है सही, जब ये हाथी है सही। बल भर मारा। मार एका, मार। ए, नहीं, नहीं, ले चल के तो हम सोचा नहीं, फेंक फाक दे, मार नहीं, पीट के। तौने सोने के चैन ओन पहन ले हैं, दे देगा तब कुल। जब लड़के न होत का करबे न लेके, एक लतिया के तो छोड़ दे, या तो फेंक दे, पकड़ के ले चल। हेलो, थाने से किराया से बोल रहे हो आप? फेंक दे, तारन चले जा। पकड़ लीन चैन पहनाए है, झुमका पहनाए है, कहत रहे जिन खा, जिन खा, थोड़ा ही खा। हम बियाह बताए कि कोनो भाई हैं तो का इनके लड़कियां हो, छोड़ दे साड़ी फाड़ी इनकर। हम पहने हैं साड़ी, इतना चूड़ी, दुल्हन भाई हैं भाई से। बियाह होत कहत रहे हम, मोट कहीं जाती है, से का लड़कियां हुई हैं? इतना खाए खाए मोटा आए हैं तो का वो लड़कियां होए? चर्बी चढ़ गई बे तो का लड़कियां होए एकरे? अब आज ठटका करब लइके का, छोड़ दे तब एका ले जे, नहीं तो मार ना, मार के फेंक दे तारा में उठाई के। साड़ी पहिरे हैं, इनका खाली थोबड़ा देख ले, बस जुड़ा जाबे। हम ये तो कहता है, इन्हें आज बल भर लतियाई तो और घेराए दे तुम, आज इनका घेराए फेंक दे, चल एका बहरे कर। ले चल। चल ले एका, आज मरबाई के ले चल, करे। ले चल। चल। ले चल। एका लेके चलो, छोड़ दे, का करे, एका लेके रह। लतिया लेके। का करे, एका लेके आज सोचत ही ना लतिया के ना, खन कोई पिछोरवा गाड़ी दे। इसे मार तो चला जाए अपने घरे। का करे लेके? रो नहीं, रो नहीं, रो नहीं, बिल्कुल। रो नहीं। अब मैं पुलिस वाले को लेके आई हूँ, ठीक है? साहब, हम कुछ नहीं किए, साहब। हम कुछ नहीं किए। कुछ नहीं किए। ये क्या ये दिख रहा है हमें, सब दिख रहा है, क्या किया, क्या नहीं किया? वो तो साहब गिर गिरे, उठावत रहे साहब। उठा रहे थे। आप खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, टेंशन नहीं लो अब। अरे, मैं इसको अपनी लड़की मानती हूँ। बिल्कुल मैडम, आप लड़की मानते हो, वो दिख रहा है। अब आप बताओ। उसको, ये लड़की नहीं मानती। एक मिनट साहब, एक मिनट। हम पूछे इनसे कुछ कहे, हमें नहीं कुछ कहे हैं। हाँ, बहुत मारा थे इन्हें सब। इन्हें सबके ले जा। चलिए, चलिए। ले जाओ इनको। अभी देखो कितनी सीधी लड़की दिख रही है। चलिए। अब डरने की कोई जरूरत नहीं है, ठीक है? एक तो इतने सारे चोट लगे पड़े। आपका मायका कहाँ है? जौनपुर। जौनपुर। चलो, मैं आपके मायके में आपको सेफ छोड़ूंगी। इससे पहले आप चलो मेरे हॉस्पिटल, पहले थोड़ा